हम इनका बताएन कि मेहरारू के बीचे में हम काम करे ना जाबे, लेकिन नाही, जा, जा काम करा। बाबू, ए बाबू! का भा रे? हना लिया फरुहा, और आज के बाद हमका नरेगा में काम करे बरे ना पठाया, ठीक है? अरे बतिया का भा ससुर, बतउबे तो नरेगा में काहे करवा न जाबे? बतिया बहुत बड़ी होइ गया है। का भा? हुआँ 20 ठी मेहरारू काम करती हैं, उनके बीच में दुइ जने हम लौंडा ही, दिन भर उनका पलरा भर भर उठाई। पलरा चला ठीक है, जौन भरत ही ठीक है, ओमा जौन मुकुंद की मेहरारू है ना, उनका जय दाई हम पलरा उठाई, उनके मुड़े ताई दाई हमका आँख मारत ही। अरे बेटवा, उ आँख नहीं मारत है। हाँ। वका अँखिया खराब है यार। अच्छा। और तू बताओ तो आँख मारत है। हम जानी बाबू, ओकर नेचर गड़बड़ है। अरे ओकर नेचर नहीं गड़बड़, ओकर नेचर तो बड़ा सुंदर है बेटवा। हाँ। ओकर अँखिया खराब है। अच्छा। जा बेटवा, तू बिहान से जाया करे नरेगा। ठीक है बाबू। हम इनका बताएन कि मेहरारू के बीचे में हम काम करे ना जाबे, लेकिन नाही, जा, जा काम करा। बाबू, ए बाबू! का भा रे? हना लिया फरुहा, और आज के बाद हमका नरेगा में काम करे बरे ना पठाया, ठीक है? अरे बतिया का भा ससुर, बतउबे तो नरेगा में काहे करवा न जाबे? बतिया बहुत बड़ी होइ गया है। का भा? हुआँ 20 ठी मेहरारू काम करती हैं, उनके बीच में दुइ जने हम लौंडा ही, दिन भर उनका पलरा भर भर उठाई। पलरा चला ठीक है, जौन भरत ही ठीक है, ओमा जौन मुकुंद की मेहरारू है ना, उनका जय दाई हम पलरा उठाई, उनके मुड़े ताई दाई हमका आँख मारत ही। अरे बेटवा, उ आँख नहीं मारत है। हाँ। वका अँखिया खराब है यार। अच्छा। और तू बताओ तो आँख मारत है। हम जानी बाबू, ओकर नेचर गड़बड़ है। अरे ओकर नेचर नहीं गड़बड़, ओकर नेचर तो बड़ा सुंदर है बेटवा। हाँ। ओकर अँखिया खराब है। अच्छा। जा बेटवा, तू बिहान से जाया करे नरेगा। ठीक है बाबू।